जय सकट माता की जय। आज हम आपका सकट चौथ माता के कहानी सुनावत ही। आप सब कहानी सुने, ई कहानी सुनब बहुत जरूरी होत है। ई सकट माता के व्रत के कथा है, तो सुने आप सब व्रत कथा और सकट माता के। दुई जनी देवरान जेठान रही। देवरान जेठान रही तो देवरान बहुत गरीब रही और जेठान अमीर रही। जेठानी के महला दू महला रहा, देवरानियो बहुत गरीब रही। तो देवरान जौन बा वही अपने जेठानी के यहाँ कुटना पीसना करें, कूटे पीसे, चौका बर्तन करें, तो जौन किनकी उनकी मिल निकरे उहे अपन जेठनियो उनका दे देत रही। तो सकट के दिन आवा, सकट के एक दिन पहिले देवरनियो कहीं कि ए दीदी, आज कुछ दे देतू, आज नीक नीक बनाए खाए लेत घरे जाए के, बिहान सकट ही आए। एक दिन पहिले सकट के ऐसे मांगे लागी, तो कहीं कि का दे देई, बिहान भूखी रहबू तो अजुए से तोरे खाओ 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 मची बा, अजुए खाए लेबू, का दे देई, का बाटे? अबे हम का काम करत ही, अबे हम तिलवा उलवा भूंजत ही, और तिल के लड्डू बनावत ही, और तू जा अबे, हमका छुट्टी नहीं ना, बाद में आयु तो लई जायु। आ हउआइ लिही, गरियावे लागी, बोले लागी, बेचारा अपन चुप्पे चली आई। फिर चली आई अपन जौन रहा उनके घरे, चूनी मकुनी अपन खाए के, खवाए के अपने मनसेधु के, अपने लड़िका के सोई गई। सबेर भा, जौने दिन भूखी रही सकट के दिन, वही दिन गई, कहीं कि ए दीदी, कुछ दे देतू तो जाइत हमहू सकट के, आज भूखी है, पूजा उजा करे के बरे जाइत, तिल गंजी ले आइत जाए के। कहीं काव दे देई, जौन हमरे रहा सब हम बांध बूंद डारे, आ तू मारे हा जीव का आफत के हा, संझा की तुका दे देबे, संझा के ले जाऊ। अबहिन का तुका दे देई, जा जौन करे के पहिले काम करा, तुका का दे देई अबहिने से। मार हउहाई बोली, तो बेचारो अपन चुप होई गई, चुप होई गई। संझा के जो सारा दिन काम किही, सारा दिन काम किही, साफ सफाई किही, भूखी पियासी रही बेचारो, बेटवा के व्रत रहा, भूखी पियासी रही, सारा दिन काम किही, लीपी पोती, साफ सफाई किही। तो संझा के जो जाए लागी तो कहीं कि दीदी, अब कहाँ जाबे बाजार, अब तो बहुत देर होई गे बा, हमका थोड़ के गंजी और तिलवा हमका दे दिया, जाई हमहू अपने घरे थोड़ के शुभ कइ लेई, बांध लेई। तो कहीं नाही, हमरे कुछु नहीं ना, ना हमरे गंजी है, ना तिलवा है, कुछु नहीं ना, जाई से चली जा। गरियाए के, बोल के, झौझियाए के अपन उनका पठाई दिही। पठाई दिही, बेचारो चली आई, चली आई तो घरे नाही गई, घरे नाही गई। अब गई अपन खेते खेते गेहूं बोवा रहा, वही गेहूं के खेते खेते अपन बथुआ खोटी, बथुआ यह खेते वह खेते, जब चार पांच खेते बथुआ खोटी बेचारो तो एक कोछा पाई, एक कोछा बथुआ पाई, वही बथुआ ले आई, वही बथुआ चुरई के और वही के अपन लड्डू बनाई और वही अपन मनसेधु के दिही खाए के, वही के अपन साग वाग खवाए के बेटवा का अपने मनसेधु के सोवाए दिही और वही के लड्डू बनाए के गणेश भगवान के पूजा किही, भोग लगाई, भोग लगाए के वह अपना चाट के खाए के अपन सोई गई। सोई गई तो रात की जौन बा उठा उनके गणेश भगवान आए तो वे जानी कि हमार छोटकवा बेटवा आए। छोटका बेटवा के अपन पहाड़ वहाड़ चढ़ाए रही, छोट रहा बेटवा उनके, तो वही के पहाड़ वहाड़ चढ़ावे बरे मांगत रही, लेकिन जेठनियो कुछ दिही नाही। अपन वही बथुआ के लड्डू बनाए के वही के पहाड़ चढ़ाई, वही अपने मनसेधु बेटवा के खवाई, अपनो चाट पाट के वही का अपन सोई गई। तो रात की गणेश भगवान आए, तो गणेश भगवान कहत हैं कि ए माई, हमार बहुत पेट पिरात बा, हम कहाँ बैठी बताए दे तू, बहुत पेट पिरात बा, बहुत पेट झरत बा, हमका इतना बथुआ के साग खवाए दे है माई, हम का करी? तो वह जानी कि हमार छोटकुआ बेटवा आए। कहत हैं, ए भैया, सारा दिन के भूखी पियासी सोवे देता बेटवा, जा वहीं दुआरे कोने बैठ ले, सबेरे हम बहाए देबे। तो वह भाई गए, गणेश भगवान वही दुआरे उनके बैठ ले हैं कोने में। फिर आए तो फिर कहत हैं कि अरे माई, हमें हमार पेटवा पिरात है, अबे हमका फिर बैठे के बाटे। कहत हैं भैया, बहुत बहुत उबियाए देहा, दिन भर खटी, दिन भर थकी है, दिन भर एक भूखी पियासी, और तू रात के हमका सोवऊ नहीं देता है बेटवा, जा वहीं एक कोने वही भीतरे में कई लिया। फिर वहीं जाए के भीतरे में कई लेहन। अब जहाँ जहाँ बतावत हैं तहाँ तहाँ गणेश भगवान करत हैं। फिर आए गणेश भगवान कहत हैं, हे माई, अबे हमार पेटवा और पिरात है, अबे हमका और बैठे के बाटे। कहीं भैया, बहुत उबियाए देहा, सारा दिन हम थकी थकी यही भूखी पियासी, और सबेरे हमका फिर जाए के बा कामे में। अब तो हमार बहुत जीव उबियाए देहा, हमार गरियावे लागी वही सोते में, आधा सोवत यहाँ, आधा जागत यहाँ। सोते में कहत यहाँ, बहुत जीव उबियाए देहा, हमार एकदम अखिच कई देहा, मरगौनू तोहरे दिन भर नहीं लागत, रात की तू अखिच केहे बाटे, आवे हमरे खोपड़ी पे कई दे, तोहर का कतो जगह नहीं मिलत बा, आवे हमरे खोपड़ी पे कई ले। अब भाई गुस्सा के मारे ऐसे कहीं तो गणेश भगवान उनके खोपड़ी पे खूब छरछराए देहन, पूरा मूड़े से लइके पूरे अचरे मा, पूरे देही मा उनके छरछराए के और लापता होई गए, लापता होई गए। कहीं कि अब चली उठी, चली कुल केहे बाटे, गंधवाए बा, चली साफ करी चली। तो देखत यहाँ तो उनके पूरे अचरे में सोना चांदी, मूड़े में सोना, सोना सोना, उनके घरे में सोना सोना, दुआरे जहाँ बताए रहे हुआँ सोना। तो कहत यहाँ, "अरे, ई तो रतिया के हमार बेटौना उठा रहा, कहिस माई हमार पेट पिरात बा, पेट पिरात बा, बहुत खवाए देहे हमका, बथुई खवाए दिहु, हमार पेट पिरात बा माई। ई तो कुल सोना चांदी देखात बा, ई कैसे का होइ गया? लागत बा गणेश भगवान आवा रहे का रतिया के हमरे घरे।" अब भाई वो गरीबिन बहुत रही, बहुत निरछल रही, बहुत सच्चे मन का रही, तो गणेश भगवान उनका घर भर देहेन, घर भर देहेन भाई। तो आपन उठाए उठाए धरे लागी, कहीं, "हे गणेश भगवान, हमरे साथे बहुत चमत्कार केहा, हमार बहुत गरीबता तू दूर केहा।" अब वे भैया जितने उठाए उठाए धरत ही हैं, उतने उनके बढ़त चला जात बा। अब लड़के बच्चे सब खुशी होइ गए, और उनके मनसेधू खुशी होइ गया कि चला हमार गरीबता दूर होइ गए। अब उठाए उठाए अपन धरत ही हैं। अब फिर जेठनियो दूसरे दिन सबेरे झौझियात की आई, गरियावत बोलत की, "का रे, का करती हा बे, आए नाही तू, आयु नाही, मारे से गरियावत यहाँ, बोलत यहाँ, तोहार जून नहीं होते, हमरे सब काम बीच बिजान पड़ा बा, भूखी पियासी काल के खाना बनावक बा, और चूल्हा चौका कुल ऐसे परा बा, कुल गंधात बा, चूल्हा सैंते पोते के बा, बर्तन माजे के बा, का करती है, का करती है?" अब भाई भीतरी से सुनत ही हैं भाई देवरनियो, कुछ जवाबे नहीं देती हैं। कहती हैं, "आज बोल ले दे इनका, आज बोल ले दे, आज इनके घरे हम जाब ना, अब का करे जाई हम? गरीबता रही हमरे तो हम जात रहे, अब का करे जाई? हमका तो अब गणेश भगवान खुदे दे देहें, इनसे मांगेन तो ये दिही नाही, लेकिन गणेश भगवान तो हमका दे देहें। अब हम उहे धरब उठाउब कि इनके घरे जाब।" जो बोलत नहीं ना, तो जेठनियो फिर झौझिया के मार गरियावत यहाँ, बोलत यहाँ, कहत यहाँ, "तोरे काने सुनात नहीं ना, ठेठी दीन है, तू सुनत नहीं ना, हमरे चौका बर्तन परा बा, सब काम पड़ा बा, तू सुनतू काहे नहीं?" अब भीतरी चली आई है, कहत कहत भीतरी चली आई तो देखत यहाँ वह आपन सोना चांदी हीरा मोती कुल घर भरा बा, कुल धरत उठावत यहाँ। कहत यहाँ, "अरे मोरी माई, ई कहाँ से तोहरे रतिये रतिये होइ गया? संझवक तो तू आयु, तोहरे कुछू नहीं रहा, हमसे मांगत रहू।" कहीं, "का करे दीदी, तोसे मांगत रहे, तू नाही दिहू, तो हम चली आए अपन। गए चार खेते में बथुआ खोंटे, चार खेते में बथुआ खोंट के नोच के लइके आए, एको कोंच बथुआ हमका नाही मिला, अंधेर होइ गया रहा, संझा होइ गया रही। तो उहे खोंटे जौन पाए तौन लाए के अपन उहे चुरे, उहे चुरे के लड्डू बनाए, उहे भगवान का भोग लगाए, गणेश भगवान का उहे भोग लगाए, उहे अपने मनसेधू का खवाए, बेटवा का खवाए। का करी जब तू हमका झौझिया के पठाए दिहू, नाही दिहू तो।" रात के हमार बेटवा जब उठा तो कहिस कि माई हमार पेट पिरात बा। फिर आए कहे, "माई हमार फिर पेटवा पिरात बा, हमका फिर बैठे के बा।" तो हम कहे, "भैया यही कोने में बैठ ले, सबेरे बहाउब।" फिर आए तो फिर झौझियाए, गरियाइन, बोलिन, कहिन, "अरे भैया, सारा दिन के थकी मांदी, भूखी पियासी, तू मारे हर रात के आफत केहे बाटे, आवा ये हमरे मुड़वा पर बैठ ले, और कहाँ तुका हम बताई, तुका कतो जगह नाई मिलत बा, ये हमरे मुड़ेन पर बैठ ले।" अब हमरे मुड़े पर गणेश भगवान कुल कई के चला गएन, हमका का पता, हम जानिन हमार बेटवा है। देखत ही सबेरे उठ के तो हमरे कुल सोना चांदी हीरा मोती से घर भर गया। वही गणेश भगवान आवा रहेन दीदी, हम नहीं जानित कुछ, वही गणेश भगवान हमका देहेन, तो अपन उठावत ही धरत ही। अब भैया ये जेठनियो के इनके छौंकी लाग, अब ये भागत की गई अपने घरे, गई अपन खूब बरबरात यहाँ अपने लड़िका का मनसेधू का, अपने करे लागी सब कुछ, कहाँ जेठनियो देवरनियो जाबे न करें। अब धीरे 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 जौन बा साल बीत गया। अब इंतजार करते हैं कि कब जल्दी सकट आवे तो कब जल्दी हमहू ऐसे करी। अपने घर के अनाज खूब बहावे लागी, फेंके लागी, कहीं हमहू गरीब होइ जाई। जब सकट आए तबे तो होए कुछ। अच्छा भाई, सकट आई, कहे लागी देवरानी से अपने, अब बहिनी बहिनी करे लागी, बच्ची बच्ची करे लागी। पहले झौझियात रही, गरियावत रही, तो कहती, "हे बहिनी, हमहू के तू ऐसे तनी के दे दे तू कुछ, झौझिया तू ऐसे गरियौतू बोलतू, तो हमहू ऐसे करित।" कहीं, "हे दीदी, हमरे तो कुछ नहीं रहा, अब हम ऐसे कहे, तोहरे तो सब कुछ बा, तू का करे करे जाती है?" कहीं, "नाही।" अच्छा, देवरनियो कुछ नहीं दिही लिही, वो अपन अपने चली गई। वो संझा की का कहीं कि कहत यहाँ, "देखा, हमरे कुछ नहीं ना, सकट माता का करी, और जात ही ये खेते वही खेते बथुआ नोच के लेके आउब तो वही के बनाउब।" और जबकि सब कुछ उनके भरा जरा रहा, सब कुछ रहा, कोनो चीज के कमी नहीं रही। गई खेते से बथुआ खोट के लाई, आ जौने खेते में जाए वही खेते में बथुआ पावे ढेर के। तो अब मार बथुए बथुए, लेकिन अब थोड़े के नोची जान के। इनका तो बेचारों के संझा होइ गई रही, बथुओ नहीं मिला। जैसे जैसे बताए रही वैसे वैसे आपन ये किही। बथुआ ले आई खोट के, बथुआ चुरई, बथुआ के लड्डू बनाई, बथुआ के सागे के, वही सागे के लड्डू बनाए के गणेश भगवान का भोग लगाई, अपने मनसेधू का दिही, अपने बेटवा का, बेटवा मनसेधू उनके खाबे न करें। अब भाई उनके घरे कौन चीज के कमी रही, उनके तो घरे सब कुछ रहा। तो काहे के साग खाएँ बथुआ के? अब लड़के मार बरबरात हैं, बोलत हैं, रोवत हैं, मनसेधू उनके मार गरियावत बा, कहत हैं, "ई का वाय करती है तू? कौन लीला बघारे है तू? खाए के नाहीं देती है।" नहु अपन भोग लगाई, भोग लगाए के अपन उहे बथुआ के साग चाट के तनी के नहु अपन सोई गई। अब सोवत का वहाँ, नींद तो लागत नाहीं ना। अब कब इंतजार करते हैं कि कब जल्दी आवें गणेश भगवान, तो सोना चांदी बने। अब भाई आएन गणेश भगवान, रात की चुनुक मुनुक होइगा, रात की आएन तो कहत हैं कि हमार तो बहुत पेट पिरात बाटे माई। तो कहत हैं कि जा भैया, वही कोनवा में बैठ लिया। तो भाई गणेश भगवान गए, कोने में बैठ लेहें, बैठ लेहें दुआरे कोने में। फिर कहें, हे माई, हमार बहुत पेटवा फिर पिरात है, हमका फिर बैठे का है, झाड़े फिरे का है। कहीं जा भैया, कोठरी कुल खाली बा, महला दो महला, इतना बड़ा महल, उनके महल अटारी कुल रहा, इनके बेचारों के छाने छप्पर रहा। कहत हैं, इतना बड़ा महल तुका देखात नहीं ना, चाहे जहाँ बैठ ले बेटवा, जा, ऊपर से नीचे तक जगह जगह बा, जहाँ मर्जी हुआँ बैठा तू। अब गणेश भगवान भाई ऊपर से लइके नीचे तक खूब छरछराए देहेन, खूब बैठ लेहेन अपन। कहीं, अरे भैया, आवा यही हमरे खोपड़िया पे बैठ ले, और का तुका बताई, और कतो तुका जगह नाहीं मिलत बा, ये हमरे मूड़े बैठा आए के। अब गणेश भगवान उनके मूड़े पर से भाई छर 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 खूब कई देहेन, पेट पिराते रहा उनका खूब। लापता होइ गएन, अलोप होइ गएन, गणेश भगवान जी चला गएन। अब इनका गंधात तो बा, तो कहत हैं, अरे का गंधात बा, चला कोनो बात नहीं, गंधात बा, गंधाए दे, सबेरे सब उठाए उठाए भर भर धरब बक्सा में, तिजोरी में। अब उ भाई सोना चांदी सोचत रही कि सोना चांदी होए, लेकिन उ तो गंध पूरे घर में फैल गए, कुल गंधात बा। तो कहीं अब बतावा, अब का करी? गई भाग के अपने देवरानी के लगे, साफ सफाई नहीं की, भाग के गई देवरानी के लगे, वैसे गंधात है। तो देवरानियों से कहत हैं, कौन जोग टोटका हमका बताए दिहू, आज देखत है हमार पूरा घर गंधात बा। तो देवरानियों कहीं, अरे रे दीदी, जा जा, पहले सफाई कई के आओ, पहले का साफ कई के आओ, गंधात बा कुल दीदी। सफाई किहीं पूरा जेठनियो, पूरा घर ऊपर से लेके नीचे तक सफाई किहीं, अपन नहाई धोई, अपन घर सफाई किहीं, अपन उनके सब साफ होइ गया, जितना रहा उनके घरे सब साफ होइ गया, सफाई के साथे साथे सब खतम होइ गया। तो अब भाई गरीबता आइ गई उनके, गरीबता आइ गई तो रोवे लागी जाए के देवरानियों के लगे, कहीं कि हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दीदी, बच्ची, हे बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तोहरे साथे हम ऐसे किहिन। अब बेटवा का व्रत रहा, हम ऐसे तुका झौझियानिन, खौखियानिन, तुका कुछु दीन नाई, वही फल आटे आज हमका मिला बा। तो कहीं, हाँ दीदी, सारा दिन तोहरे घरे काम करी, तबो तू हमका न दिया। हमार बेटवा मनसेधू ऐसे भूखे सोई जात रहे। हे सकठ माता, हमरे गलती के क्षमा करा। देवरानियो जेठनियो दुनो जनी अपन बैठ के फिर सकठ आई साल भरे, कहीं अब साल भरे के इंतजार करा दीदी, का करबू, अब तो जौन होए के रहा होइन गए। फिर सकठ आई साल भरे के बाद, तो देवरानी के लगे गई, कहीं, हे बहिनी, हमहू के बोलाए लिहू पूजे के, हमहू दुनो जनी सथवे पूजब। कहीं ठीक बा, कहीं हमहू के दे दिहू तिलगंजी जौन होए, हमरे तो कुछ बाय नहीं। साल भर उनके गरीबता रही, वैसे अपन जैसे इनके देवरानियों के रही, वैसे उनके रही। उनके सब कुछ खतम होइ गया रहा। केतनो पूजा पाठ करत रहे, उनके कुछ नहीं रहा। अपन इधर उधर से मांग जांच के अपन कोनो तरह बितावत रही, सब खतम होइ गया रहा सफाई करी तो। अब साल भरे के इंतजार किहीं, साल भरे के बाद फिर जो सकठ चौथ आई, तो इस सकठ चौथ के दिन अपने देवरानी के लगे गई, खूब प्यार से अपन दुनो जनी पूजी, सकठ माता से मनाई देवरानियों, कहीं, हे सकठ माता, हमरे तो रही नाही रहा तो हमका तू दिहू, हमरे जेठानी के तो रहा किन तू छोड़ लिहू, लेकिन अब वो अपने गलती के क्षमा मांगत हैं, अब उनके गलती के क्षमा करा और उनका जितना रहा, जैसे रहा, जैसे रही, वैसे दिया माता रानी, अब ऐसे कबो न करिहें। सकठ माता गणेश भगवान उनके गलती के क्षमा किहें। गणेश भगवान कहें, केहू के अनादर नहीं करे के चाही, केहू के छोटा बड़ा नहीं समझे के चाही। तो गणेश भगवान उनका फिर देहें, कहें, अब घमंड न केहू, ऐसे देवरान जेठान मिलके सकठ माता के पूजा करियो, ऐसे भगवान के भोग लगायु। हे सकठ चौथ माता, गणेश भगवान, जैसे उनके साथे तू चमत्कार किहा, ऐसे जे जे तोहार पूजा करे, सकठ चौथ माता के कहानी सुने, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बेटवा का व्रत है, साल भर पे एक दाई आवत है सकठ चौथ माता, माघ के चौथ। जे जे भूखा रहा, कहानी सब सुने और सुन के कमेंट में जय सकठ माता जरूर लिखें। हे सकठ माता, जैसे उनके साथे चमत्कार किहू, वैसे सबके साथे करा। बोला सकठ माता की जय। सबके लड़का के आयु अमर करा, सबके लंबी आयु दे माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला सकठ माता की जय।